असली। ए, सुनत हो? बैगन। अरे यार, आई हाँ, सुनात ना है तोका? ई तो सुनते ना हो। अरे सुनत हो, ई भुसवा उठा के मंडिलवा में रख दियो। ना सुनात है तोका? रुको, लौड़े के पुताई थे, तब बताई थे तोका। दहिजर पुतऊ। काहे मारी हुआ है? काहे मारी हुआ है? हाँ। कब से चिल्लाई थे भुसवा मंडिलवा में रख दियो उठाई के, सुनात ना है? आराम से कैसे कर रही हो? आराम से कब से चिल्लाई चिल्लाई के कहते तो ई का ई बांधे हो मूड़ में? का बांधे हो? सुनात ना है तोका? यार बतिया प्यार से कैसे कर रही हो? प्यार से तोका कब से सुनाती ना है, सुनाती ना है तोका? धूप में और खड़ा भाई भाई कब से मूड़ पिरात है तोका, सुनात ना है? एक बार में कब से सुनाई थे, लेकिन मोबाइल में कुछ दिखात ना है। का नाम है लंड पेले हो? सुनात ना है तोका? लंड, हमें लंड का मेरे बाप रे। लंड पेले, अकेले भूसा भरे तो लंड का दी, लंड का दी रे। हरामी है। ते हमें सिखाई दे। सबरंग कॉमेडी में कॉमेडी देख रहे हैं, काहे नहीं देखे दी रे? हैं? बाप रे। काहे नहीं देखे दी रे? हैं? अरे बाप रे, अरे बाप रे। हम देखबे कॉमेडी, हम का करबे रे? दहिजर पुतऊ, तू कॉमेडी देखियो, काम ना करियो। काम कर रे, काम कर रे, काम कर रे, तू हमर पाँव देखियो, पाँव देखियो, पाँव देखियो, देखो, देखो, कॉमेडी। काम ना करबो तू। नहीं करबे काम। एक दिन बियाह करके लाओ, काम करा दे। करो काम। काहे ना करबो, काहे ना करबो, काहे ना करबो, काहे ना करबो, काहे ना करबो? दहिजर पुतऊ, तू काम ना करियो, काम ना करियो, खाली खाइहो, पियो, घूमिहो। सबरंग कॉमेडी पे देखियो। अरे बाप रे, अरे बाप। कौन है रे? बंटुआ है, बंटुआ। अरे बंटुआ, ये कौन है? कौन, काहे झगड़ा? अरे, अरे बंटुआ, ये बैगन। तो काम ना होता। सुन, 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 सुन। ये का है, काहे तोरे लड़त थी? तो यार, तो यार, आ, यार। अरे हमार गाँव में है, इज्जत पानी है, कुछ की नाई है, तोरे मार दे, हमें बोरे डारत हो। लाने पर है इज्जत। तब का भवा, कुछ बताई पाओ? ये मेर तोरे सारे अफसर लड़त हो, अब मर जाई तो के जिम्मेदार हुई, बताओ हमें। ये बात बात पे यहाँ मारत ही हमें। तो कौन बात भाई, रात बता दे, कौन बात भाई? हम धूप में खड़ा होके कब से चिल्लाए थे, भुसिया रख दियो, रख दियो, ना रखत होए, खाली फोन चलावत होए, तो का करी? फोन चलावत हो, तब तोरे बोझ उठा जाए, उठवा देते हो। अब अगर दोबारा लड़े हो, तो तुहरे सबका ये घर से भगा दीते, समझा दीते, तोरे सब जाओ बैठो। जा बैठो ना, दोबारा भगाई देब, अब तोहन के ना रहे देब, हम घर में ना रहे देब। अब की हम कहूँ देख लियन तोहन का ये मेर, तो दोबारा हम ना रहे देब। देखो का कहने बप्पा, चलो उठाओ जाके, आज तू ही उठाई हो। ना तो और का पड़ोसी से उठवाई। अरे, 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 मंटुआ, मंटुआ, अरे, सारे तोरे लड़के हो, फिर लड़के हो, ए, सारे, कौन है? ए, सुन, सुन, यहाँ खड़ा हो, यहाँ खड़ा हो। अरे काली माई भई हो बगल, ऊ हमरे लड़कों के मारे डार, तू काली माई होई गई हो। अब तोहरे सबका हम घर में ना रह दिया भाई। कहाँ ना रह देबो? जाओ, दोनों जन निकलो, निकलो, निकलो घर से। अरे सारे, सुन, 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 सुन। ना, मन, सुन, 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 चल यार। जा, तोहरा तू जने निकर जा, और यहाँ कोई गुणन का हम ना आए, आँखी कमरे सामने देखा। पहले तू जाओ। पहले तू जाओ। दोनों जन का कही थे, एक जन का नहीं कही थे, जाओ निकलो, निकलो, दोनों जन आप लौट के ना आए। ना कटाए बहाए दिया था इलाका जवार में यहाँ नाम रहा, और इलावा मंटुआ मर गई मेहरारू। और जो ना ये ससुरे जो ना ओका मारे डारत थी, वो का मारे डारत था, कहियो बात जाबे, तो जेल काटे परी हम्मे। जाओ निकर जाओ, आज से हम घरे देखी ना। के जगन्नाथ? हाँ भैया, अरे वो आया ना, का बोलत है, पैसवा जौन बाकी रहा भैया, वो जौन गौंवा दायो नाई रहा, भुसवा लियो रहा। तब पैसा यार, भुसवे खत्ती तो इतना मचमच भय है, हमरे घर में मार पीट। अरे तो वो न्योता आवा है भैया, पहला न्योता पाए हैं। जानो तुम न्योता करे जाबो? हाँ, न्योता जाके करे भैया। ये घाम दोपहरिया में है, न्योता का करे, अरे नाही काका, जाना तो पहले न्योता पाए हैं, वो तो हमें जाने थे, कल ते कहूँ न्योता वो तो नाही मिलत रहा। तो भाई पहले न्योता, पहले न्योता हुआ, चाप के खाबे का बोलत है, पनीर, पनीर, पूरी का बोलत है, हाँ? हाँ। और चाउर, दाल, यह कुल खाबे भैया। ये तो ये तापमान देखा तो कितना है, चाप के खाबो ना, और कहूँ पसीना गाड़ी से आवा ना, तो टोइबो तो ही पता लाग कि गड़िया बह गए है, तो ये पसीना पसीना जी जान अरे काका, तू जनते ही ना हो, हम नेबू और पानी का बोलत है, वहाँ रहत, कितना रहत है का बोलत है, नेबुआ पानी वहीं घोर के पी लेबे, कुछो ना जान पड़ी। जा यार, हम तो पैसवा देबो कि नाहीं देबो हमार? अरे पैसे बात छोड़ो यार, ये जौन तापमान इतना बढ़ा है, अभी जान लियो कि गर्मी में यहाँ खाए लेबो पूरी दस्त आवे लागी, और वही में जो पसीना गाड़ी जब बहाई तो पसीना अगर टोइबो तो तू जनबो पानी हुए, और गाड़ बह गवा तो गंदा पानी हुई जाए यार। अरे नाही काका, हम जानत हो, हम कुल व्यवस्था करे ना पान। तब तोहार मर्जी हो, कर हमें तो नहीं पैसवा हमें दे दो काका, हम चला जाई ना। अरे यार, अब पैसवा कौन बड़ी बात है यार? पैसवा जो है, देखा तो भूसा खती है, झगड़ा बे है, और पैसवा आ ले लियो भैया। कैसे झगड़ा बे है? अरे वो यार, लड़कवा पतोहिया है, हमरे लड़कवा पतोहिया लड़ गया दोनों मिला। हाँ। भगाए दिहन यार, वही तो टेंशन में बैठा है ना। तब तो तार लड़कवा मारिस होए पतोहिया। मारे सो गरियाए सो कुल का भगाए दिहन यार। लड़कवा कहीं मारे रहा कि नहीं? अब लड़कवो के मारिस, उहो मारिस, हमहू के दुई चार लात पड़ गवा, अब हम काव कही यार। हाँ। अब ई जंघिया उघारी तो अपने, उ जंघिया उघारी तो हाँ, अपने। तो है ही काका, सही बात। कैसे हम काव कहा लायक, इतना इज्जत रहा जो नहीं इलाका जवार तो पैसवा कहिया देबो? पैसवा यार भाई, भैया ना कहो। अरे काका, कुछ पैसो दे दियो। जा यार, बाद में आयो तब। अरे पहले नेवता रहा, हम का तू जाओ भैया, आयो तब ले लियो यार। तब ठीक है, तब बताओ काका, पैसा हो जाए। जाओ, जाओ तू। ठीक है। पहले हम एक ठो पुरान कहावत जो नहीं रहा था, कहत रहे बुढ़वे कि मर गवा तो मर गवा, चाहे एक्के रात का पठाई दियो, वह हाल इनके है, जब है ही नहीं तब कहाँ से दी? बस मिल गए सुकून, घर से निकलवाई गए। हम ना निकलवा रहे, तू निकलवा रहे, ज्यादा बोलो ना हमसे। टर टर बोलो ना ज्यादा। देखो, जल छिदर बिदर ना करो। कुछ ज्यादा नहीं बोला थी। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? बोल बे। और बोल बे रे। बताओ। मारिन डारब तोहे हम। भाई, यहाँ पे क्या हो रहा है? भाई, यहाँ पे क्या हो रहा है भाई? ये कहाँ फंस गया भाई मैं? अरे! भाई, ये क्या हो रहा है भाई? क्या करते हो रे? भौजी को बचा रहे हैं। अरे भैया, अरे, समझा के तो मार डारब इनके हम। चुप रहा, वो एक मिनट, हम कहते का भो, काहे तोरे आपस में लड़त हो? बात करने से। तो यार, एक चीज एका याद कर लो ध्यान से, भौजी के जब इज्जत करबो, तब्बे भौजी आपन इज्जत तूका देहे का जा। अरे, पहले हमार बात समझो, तू गलत समझे लागत हो। हमरे कहे के मतलब ये, भैया जब तहार इज्जत करिहे, तब्बे तू इनके इज्जत करबो, सम्मान देबो। ई कहा चाहिए, तो लड़ो वड़ो ना, ठीक है? हमार कहा मान लो, तो अपने हिसाब से सोच समझ लो, लड़ाई झगड़ा कहिया कुछ मिले वाला ना है, ठीक है? तो तू चलो हमरे साथे, फालतू ई कुल ना करो, समझो? आओ। दहिजर बदल लियो, अगर तो हमर नहीं आ गयो ना, तो खड़े पहरुआ तोर गाड़ी में डलवाई। अरे तो हमरो बात सुन लियो, अगर तहार भैया को हमरे घरे आइ गए ना, तो उनके गांड में हरियर बांस डलबे, कि तो कहियो अइहे ना आए। साइकिल के ब्रेक खराब है, का बताई, समझ में नहीं आवत। अरे टुकटुकवा, बैगन। टुकटुकवा कहाँ? अरे बाऊ, दोनों बाप पूत हमके मार के भगाए दिहन घर से। मार के भगाए दिहन? हमसे दिन भर काम करावत है, बहुत काम करावत, हमके मार के भगाए दिहन। मार के भगाई दिए? हाँ। तब तो ऐसे भाग गया इस? तो का करूँ, हमार खाई? तो फोन नहीं करे के चाहत रहा? हमरे फोन सब छीन लिए थे। फोन छीन लिए? हाँ। तो मुझ पैदल आई है? हाँ। चल, उन्हें इतना दान दहेज दिया ना, अपाची खपाची देने कौने काम का है? चल बैठ हमरे संगरी, चल, चल देखी था। तो ये आराम से बैठे, ब्रेकिया कम लागे। चलता बताई उन्हें सब काम। एक आई थे, चल, गोहरा सबका आज फरिया लेब तब जाब। और सुन लियो एक बात, गलती तहार नाहीं निकले के चाही। अरे पप्पा, हमरे कोनो गलती ना है, चलो। हाँ, तो ठीक है, चलो, गोहराओ कहाँ है सब? बुलाओ, बुलाओ, कहाँ गए? कौने घर में? ये घर में कि ये घर में? कौने घर में रे? पता ना पप्पा। पता ना है, मतलब घरे छोड़ के भाग गए? अब हमका का पता? देख कौने घर में, देख, देख आज फरिया लेब तब बच जाब, देख। ये घर तो ना है, देख तो टुकटुको। अरे, एक आधे बुढ़वा सो रहे हैं, आओ। अरे पप्पा। हाँ। तो वो आइ गए। क्या आइ गए? दोनों जने आइ गए। बात किया। का रे टुकटुकवा, तई इन्हें लेके आई सी? तो ना लेके आइबे, घर से भगाइबो तो हमका? घर से भगाएन है कि मार दंगा? देखो कौन हा, मार दंगा। हाँ, ना, मतलब वो हुआ पैदरे दौरी गई, तोरे सबके बगैर मारे उतरी गई। तो पैदरे गई अरे तो मारे से पहले तो का बताओ तो चाह रहा कि कौनो गलती है, सब अरे तो कुछ सुनबो हमरो की, तो ना बस आए हो, मुँह से अकड़त हो पूरा। अकड़त हो? हाँ। लायकदार हो तो आराम से, लायकदार नहीं, पहले पूरा बतिया तो सुनबो। पूरा बतिया बैठ के सुनाओ। हाँ, तो तू बैठो, मुँह मूड़े सुनाई चढ़ने देता तो। हमरे का पहुँच गए नहीं। मूड़े में नहीं तो अरे बैठ। आदमी घरे दुआरे आवत है, भैया बैठो, कौन बातचीत है, बातचीत करा जाए। अरे तू तो तनियाई खड़ा हो गया तो एकदम। अपने बिटिया नाई देखे कि हुआँ बस भागा और रहना लिहे, दर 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 चला गया, नाई पूछो। पैदल ही जात रहे वैसे बजरियन, तब देखे ना वैसे चलाने, घरों तक ना गई। तब घर तक नहीं गई तो ले जाते पानी पन पियोते, दूसरे दिन होते हो। मतलब ऐसे एकदम ये गरमाने चला हो भाई, आग लाग के बुझाइबे नहीं कि तू हुआँ एक पहुँच गए हो। ऐसे कैसे? अच्छा बैठो, कायदे के तब बताओ, बैठे वाला काम करत हो तोरे लोग? बैठो, कौन गलती है इनका घर बताइए। बनवाया, ओकरे बाद का तो बैठे वाला काम करत हो? अपने बेटी के गलती नहीं धरत है। अरे भैया सुनो यार, हम बताई, हमार तो दिमाग बहुत हो गया खराब कल ही परसों से। और एका समझाई दियो, कायदे खाना पानी दिए, सुतारे रहाए, और ओकरे बाद में झगड़ा लड़ाई ना करे कोई से, और आराम से घर के काम और कपड़ा लत्ता धोए दिया करे, और हमें इनका का चाहिए यार? तब काहे इतना नौटंकी तोरो लोग करवाए हो? पैदरे हुआँ तक चली गई ही तो तोरे बापो पूत घरा रहे हो, जाए नहीं चाहत रहत रहो सबका। अरे अच्छा भैया, चलो सबके यहाँ झगड़ा हुआ था तो हमें का पता रहा कि चाप के तोहरे यहाँ पहुँच जाई। बस बैठ के आए हम तो कहना कि हम कहना सोचा ना कि अब गई झगड़ा भया है, अब ये सड़किया लौट आई, अब वो चाप के हुआँ तोहरे घरे पहुँच गई, हमें कौन पता रहा कि वो ये भगाए ना बप्पा हमका घर से बाहर, कहते निकल जाओ। तै चुप रह, हम तो भगाए ना, तो हम तो लौट ही आए। तै चुप रह, तै चुप। रोडो पे हमका मारिस रहा बप्पा। एका दहेज दियन, तोका खरीदेन, तै चुप रह, ज्यादा डायलॉग ना। अच्छा, अब भैया रहाई दियो, अभी सब जौन होई गवा, होई गवा, का समझाए बुझाए दियो, कायदे के यहाँ रहाए। समझाए बुझाए दियो, फिर बाद में नौटंकी करबो तब। कुछ नहीं नौटंकी करबे। देखत ना हो, मुड़वा पे यहाँ चढ़ जात है। नौटंकी कुछ हम ना करबे अभी। इन्हीं जौन गलती उलती करबे, वही तो इन्हीं से बतवाई लियो, हमसे ना बतवाओ। तब तू का करे बिछों बोलो? अरे तो घर के मैटर हुआ, तुम नहीं समझाए करी। अब जौन लड़कवा है, लड़कवा बतवाई लियो, ये दू जनी अपन सहमत करवाई दियो। का भैया हो? या लड़त ही। काहे लड़त ही? पूछो काहे लड़त ही? कुकुर काटे वैसे मारे लागत ही, लड़े लागत ही। ओका काटे है कुकुर। तो तुमको नहीं काटे है? तब भी लड़त ही। का भवा रहा? वही पूछ लियो। पप्पा भूसिया रखे करा, हम धूप में पूरा काम करी थे, हैं? हम कहन कि भूसिया रख दियो, फोन चलात रहे, एक शब्द ना सुनेन। तो गुस्सा ना आई? का हम काम करके तुझे आए नहीं यहाँ खेत के? पहले एठू तू नहीं कह सकत रहे हो। गेहूं दवाई का भूसा यहीं तक, अब यहीं से मंडिलम नहीं रख पावत ही यहाँ। मंडिलम नहीं रख पावत ही। घर का काम तनी भर करे रहा था बस, यका चलो करो, यका चलो करो, अरे सुख से बैठे नहीं दिया तू। तब घर केकर हुए? अरे घर तो हमरो हो, तब एका जनता है तो उनहु तो हुए घर। अरे तो उनहु तो हो, तो आदमी हुए। आदमी नहीं कुल हुआ है। तब आओ। देखो, अब आपस में यहाँ तोरे बतवा लियो, हमें बीचे में यहाँ ना पिए रहे हो, हाँ? और ये इतना मारी सी कि देखो इनके भीतर मार बहुरिया जानत होई हैं। काहे ये का नहीं मारी नहीं? अब वो पप्पा, हम लड़की होके ओका मार देबे इतना? मतलब हमरे अंदर इतना ताकत है? ओकर गटैया खाली है दबाए रहे, हाँ, हम छोड़ाए नहीं। देखो रे पप्पा, रोडा पे कैसे हमर गटैया फंसत रहा। तो हम छोड़ाए ना, इतना गलती हम मानी थे कि दाबे रहा गटैया ओकर, जौन हम छोड़ाए ना। हाँ। और एका जौन है, वो मार मारी से दुई चार ठू हमरे हम तोरा लोग चाहत का हो हमरे समझ हम नहीं चाहित भैया, हम ये चाहित कि नीक से रहे। नीक से चाहते तो इतना ड्रामा थोड़ी ना करते तोरा लोग। तो नीक से हम समझाए बुझाए जो नीक से भैया, समझाए बुझाए नहीं मानी, हम काम करो, हम फोन लगाए थे, 100 नंबर का बुलाई थे, वही जोन करे, कोई जोन करी। 100 नंबर हमार का उखाड़ ली। ठीक है, तब भी देखा अक्कड़ नाई गो बप्पा, लगाओ तू फोन। अब भाई तू है फिर सजुआ। ज्यादा चिदर बिदर नाई करो हमरे सामने। औकात मारे के बोलो, लिबिर लिबिर ना करो, चुपचाप बैठ जाओ। तो जेका जोन बुलाओ के बुला लियो, उखाड़ ले हमारा एक। क्यों डराई ना है। अरे सुतारे बोलो यार, काहे झगड़ा लड़ाई बढ़ावत तू जानत हो यार बप्पा, वह पहले मारी रहा। हेलो? तब मारी रहा तो हम और घटाई थे तो तोरे और झगड़ा बढ़ावत हो। हो गया, आप चला आवा जाए तो। और झगड़ा बढ़ावत हो। थोड़ा लड़की लड़का का मैटर रहा। आवत है, भले चलिए थाने पे, यहाँ तब्बे समझ में आई तोरे हो। जौन तोरे चर्बी चढ़ा है ना, सारा चर्बी अब इसी खड़ी है। ये लियो। आई गई। मार मार फांसी लगवा। के फोन लगावा रहा? हम ही लगाए ना साहब। का बात है, काहे ले लगाए हो? अरे, झगड़ा की ना तो का बिटिया को हमरे भगाई दीन, इतना कुल दहेज देने के बाद में ड्रामा नौटंकी करत हैं ये सब जने। ले चलो इन्हें सबका थाने पे ये। हाँ हो? हाँ। हम नाई साहब, जौन है बाबू, जौन है लड़कवा हो, यहीं से भय झगड़वा। हम का जानी, हम तो जौन है बूढ़ हमका दोनों लोग मार के घर से भगाए देन ना। पूछो हमरे पप्पा से। पहले नहीं मारी नहीं। पूछो साहब, पहले के मारा? सुनो, दहेज प्रथा ले जाके बंद कर देना, गड़िया चार सोटा लगाई ना तो समझ में आ जाई वही लागे फिर तोरे लोग का। अब पूछो पहले के मारा का? पुलिस हमर का उखाड़ एक काम कर, चल तोरे लोग का वहीं इतना मार मारी तो गड़िया में सोटा डाल डाल के चल। ले चलो, चलो। चलो। ए साहब, हमें ना ले चलो, हम बहुत बीमार मनई हैं, ना